देखा हे, रड़वा के माई आइ गई, ईंटा गिरवा लिहस हमरे जमीनी में। का रे हे, कैसन अपने जमीनी में ना गिरवाई रे, हमरे जमीनी में कैसन? आवास तोर आयल बाटे, हमार नाय। एके बहुत जल्दी ईंटा उठाइ के अपने जमीनी में लेके जा। या तोर बाप नाही देले ना रिया कि हमें लिया के दे देन जमीन, हमरे बाटे जमीन। बहुत जल्दी यहाँ से ईंटा हटावा। का रे हे, कहाँ गइली रे हे हरजइया सवतिया? ज्यादा जिन बोलू, समझलू ने, बहुत ज्यादा बोलत ही तय देखत ही। बोली ना, हई ईंटा जौन तोहार आवास आला, हमार ना, लेके बहुत जल्दी यहाँ से हटाए ला। जब ने खनाए जाई, हमें मिस्त्री मिल जाइए, तब हम ईंटा हटाए। केहू के बाप में, केहू के आजा में, केहू के पुश्त में ना गिराला, समझलू? हमरे बाप में, हमरे आजा में, हमरे पुश्त में गिरल हउआ। हाँ, हमरे पुश्त में गिरल हउआ। हमरे जहिया औसत बनी, मिस्त्री मिलियन, लेबर मिलियन, वही दिन हटाइब हम। अबही रही ईंटा। काहे रही? अपने जमीनी में ले जाए के वहीं ईंटा रखवाओ, हमरे जमीनी में ईंटा ना रही। काहे ना रही? खिया जाई हमार जमीन। खिया जाए भी त धर जा, हम गिरवौली त तोरे ससुर से पूछ के गिरवौली, कहो बड़का बाबू, हम गिरवा ले का, हम पतोहिया गिरवा ले, त हम ना हटाई जब तक हमार ना आए। हम त पूछ के रखले रहली कि हम जहिया हमार नेग खनाई, चाहे साल 2 साल में आवे, चाहे साल खाड़ में आवे, तबे त हम हटाई। त कहा, हाँ बिटिया तू गिरवा ले, हम गिरवा ले, बात खत्म, उ कुंभ से नहाए गई तब हटाई। अरे उ कंचोदवा काउ करिहे का? हमरे हक में जब आइ गल त ई हमार हउ, उनकर कुछ ना हो। उड़ा लड़ो पुतु हमार का उखाड़ ले। अरे ओनही के बेटवा के तरे हउ, और उनके अंड पंड बोला, तू कम बोला, उत्ते बोला जितना चल चले, ठीक भाई? हाँ तो बहुत जल्दी यहाँ से ईंटा हटावा। ना हटाइब रे। काहे ना हटाइबू? ना हटाइब। काहे बिना ना हटाइबू? ना हटाइब, का करबी? हमरे जमीनी में हुए। जमीन लेके आए ही, ना हटाइब। हाँ, तो का तू अपने नैहरा से लेके आ रू का हमरे नैहरा में ना ईंटवा में सटरा दे, टन्ने तक कपड़ा फोड़ देबा, बेजान तू ना, हम अच्छे से हाँ, तो हमरो फोड़े आवाला। कहाला आन के धन पे कनवा राजा, हमरे जमीनी पे आए मजा मारत बाटे। मजा मारत ही, इनकर बाप लिखौले रहा है। नहीं, तोहार बाप लिखौले रहा है। हम ना हटाइब, हट। काहे ना हटेबी? ना हटाइब। हटा, अपने आदमी के बुलाए के ये ईंटा हटवा, अपने दुआरी लेके जो ईंटा रखवा। और चाहे तोर आवास बने, चाहे ना बने, ओसे हमसे मतलब ना हुआ। चोटिनिया एक अक्खे, एक अक्खे ईंटा उठा ले गई, चोट चोदनी ले गई उठाए के। कवन चोटिनिया रंडी ले जात बाटे हो ईंटा उठाए के? त जेकरे खुदाई ना आटे, उ का कैसन कहा थी रे? कैसन कहा थी? बहुत ज्यादा ना बोला थी तै। तै ना बोला थी बहुत ज्यादा? हम सबके बतिया मत बता दे, तो करके ढेर कह दे। अच्छा, तू शेर हो का, तोसे डराए जाबे? नहीं, शेर है, तोसे डरे, तोसे सब डराए बतिया थी। नोटवा लगे चाप दे, सिकुड़ जाबो बे। हाँ, तो हम ईंटवा लगे मार देम ना, खून बहे लागी तो। आहा, आहा, मार के अरे, अरे दीदी छोड़ा। हाँ, ले। हमरो मारे आवाला, जानो? अरे ए बड़की, अरे हमारी हमारा का रे, कैसा चिल्लात है? ए दीदी, ये मारा। अरे ये कारी, अरे ये मोरी बारी का हंसवावत है रे? अरे, अरे हम के का घर मार? इतनी मार देखा दीदी मारत है। अच्छा, अच्छा, ई बतावा, तू बड़ जेठ हऊ, जब बड़का बाऊ जियत रहन एकर ससुर, हम तोहार बाऊ रहने हैं, हम पूछ के रखले रहली कि ईंटा तबे हटाए जो हमरे आवास आ जाए, वही बिना गरियावत हिय। जमीनिया का उठा ले जाई, काहे ईंटवा धरे लेते हैं? नहीं तो हमरे जमीन, हमार जमीन खिया जाए, देखा ये? नीचे हो जाए। अरे जमीन तोर खिया जाए कि धस जाए, का हो जाए, ईंटवा रहले से आज खरियाई दिया, खरियाई नहीं तो दिया। काट ला, जब ईंटा हटा, काट ला तो ईंटा हटा के चाही। कहाँ गया हो? यहाँ आवा। हाँ, आवा, आवा, इनका पिरात हो, आवा। देखा, ऐसे से बोले ले, देख ले ये, ई काका बोले हाँ, भी आओ। बदतमीजी मत। का भयल है? हाँ? अच्छा, ई बतावा, हाँ। तोहर बड़का बाऊ जब रहने हैं, हाँ, हाँ, तब तू ले गइला ना, कि चल जोतिया पुछवा ले, हम कही, बड़का बाऊ रखवावे दे ईंटवा, जब ने वो खोदाई, हाँ, आज ई खड़ियाई ले कहते हटाओ ईंटा, इतना ईंटा हट जाई। यही बतावा, मजदूर अच्छा। लगवाए के ईंटा हटवा, लेकिन आज हम ना हटाई। काहे ना हटाई? इन्होंने के डांटा, इन्होंने ऐसे ना बोले। ए, सुना पहले, सुना, सुना। ईंटा रखल हौ, तोहे जमीनिया में कुछ करबू का अब? हाँ। का करबू? हम घर, हम, नहीं, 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 हम घर बनवाई। एक झगड़ा करे के जा रही है। ई जर जुन खोजा, अब तोहार ईंटा हटाई जाई ईंटा, जब ईंटा हमार नाय बा, ईंटा ई सवत के बाटे। अरे तो तोहरे ईंटा हटा जाई, सामान ना, महीना, 2 महीना, 4 महीना, 6 महीना, साल भरे का। नहीं, एको महीना ना, हम काल ईंटा गिरवाई, अच्छा, काल हम अच्छा, ई बताओ, ससुर एक कराना ना? का? ससुर एक कराना ना? आ, ते एक कराना, ते एकर का मतलब? तो जमीन वही कहाँ बटला रानी मेरी पूरा बगीचा, वैसे सालों के जमीन बट गल। का छाती पर लाद के लेके जेबू, का मरबू ते? हाँ, चला देखाई कागज, चला देखाई। कागज में हमरे आदमी के नाम है। जा पहले अपन जमीन नपवा ले, तोहार जब यहाँ आई, तो ले है। जा। नपवावे का, जमीन नप चुकल है, हमरे आदमी के नाम बाटे, हमरे जमीन में। खाली तोहार झगड़ा करे के मन हो और कायदे से हो जा। तू ना जाने के समझा दे, ना ओके, और ना ओके। नहीं, उन तो समझ गए रानी, हम का करती, हम काले पूछ के रखले, बाद में हटाई। अच्छा, ई बतावा, ईंटवा एक हफ्ता के समय देबू? जगह पर ले, मजदूरा के पैसा दे दे, हटवा देंगे। मजदूरा के काहे आप पैसा दे? काहे दे पैसा? जेकरे गिरवावे के औकात बा, तेकरे हटवावे के औकात रखे चाहे ना। अच्छा, ए, सुना, जब ईंटवा गिरे, गिरत रहल तब कहाँ रहलू तू? हम नैहरे गए रहे, हम ना जानत रहे नैहरे जाबे तो ये माई हमार कांड कर देइहैं। नैहरे से अइलू तो खा पी के अइलू, तंदुरुस्त का होके अइलू, तो यहाँ बाजा बदे अइलू। अरे, एक तक के बोली ना सुने, तू जब से बियाह केलू तब से मेरा ट्रैक्टर जना देलू का फलाने के मेहरारू आ गइल बियाह। हाँ, तो आज के जमाना उहा चलत बाटे ना, काल के उतरत हन, परसों टर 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 करत बाटे। मुहवा ना पिरात, तैसे देखला एकर मुहवा। काहे पिराई? शांत रहा, शांत रहा, अच्छा, शांत रहा, एक महीना फुर्सत दा, तो ईटा हट जाई, ठीक है? ईटा ना हटी, वही सच में ईटा जब एकर घर बनी तो ईटा हटी, और नहीं तो ना हटी, तो ना हटी, हम कह दे, हमार गारंटी। हम ईटवा के मार देंगे तो हम ना रोकब। हम हटा देब ईटा, एक एक राती में एक एक ईटा गायब कर देब यहाँ से, देख ले। यही ना, यही तोर समाधि बनाए देब, दफन कइ देब तुहे। तोरे जैसन समाधि बनावे वालन बहुत है ना, बहुत गई ना। यही लोलवा पलथिया गलू, पटीदरवा मल्ले रहे, किरवा के नहीं कुचले रहे ना, यही थोबड़वा के। मुहवा टेढ़ हो गया। नहीं कुचे रहन, त झोटा उपार के मारे रहल हऊ रामचंदिया, जौन मल्ले रहे झोटा उपार के, बड़ा निक लागल। ओए, समझौले मन का ना हो। ई केहू को छोट बड़ कायदा भाई ने लोग के समझाई? कौने गाँव का है? का जानी कहू, हाँ कहा, वो बसीरपुर का। अरे तब बसीरपुर के पाले ना पड़ल। बसिया, बाऊ तो एकदम सुटकैया के तरह। हाँ, दीदी, आओ। ए, चला, एकरे मुँहे क्यों ना लगी? जाए देखे, जाओ, हटाओ। अरे जा, हमरे मुँहे के का लगी? हमरे मुँहे जे लगी तो के झार न देबे, ओहे लायक के सब भैया हुआ। ना हटैबो ना, एक एक ईटा हम यहाँ से राती कुल गायब करवा देबे। ओकरे बाद तब आऊ आघाई जाऊ, आवास लेके बनवाई लू, सवत कहीं के। आवत है, रुका।